अरे यार भैया, देखा झिंगनवा माई का होइगा, चला, चला, जल्दी चला। अरे यार भैया, देखा, देखा, अरे का बा, का बा, का बा, का बा? ए भैया, पकड़ा इनका, डॉक्टर ले चला यार, डॉक्टर ले चला। सरऊ कहाँ डॉक्टर के लाए ले चलता है, इनका ले चला पिपरहवा वाले बाबा के लगे, इनका चुड़ैल पकड़े बाबा। अरे यार, तू कहूँ ले चला, ले चला, आराम तो हो जाए, जल्दी ले चला। हाँ, चला। पकड़ा, पकड़ा। जा यार, जब उठा नहीं पा, का करे इतनी हट्टी कट्टी में बियाह कइले है, जब हुआ अरे यार, हमसे ना उठी, अब का करी यार, केका बोलाई हम? देखा, कोनो आवत हो तो नहीं पकड़ा। का भैया? अरे यार भैया, बहुत मौके पे आ गया भाई, इनका तई उठवावा, पता नहीं कौन चुड़ैल ले लिया, ले चला पिपरहवा बाबा के लगे ले चले। चला उठा। हमसे उठते नहीं है। या चामुंडाय नमो स्वाहा। स्वाहा। या देवी कर्म स्वाहा। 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 अरे बाबा, इनका देखा बाबा। क्या हुआ बालक इस बच्ची को? अरे बाबा, देखा का जनी का ऐसे हो हो करती है, लागत है कौनो चुड़ैल उड़ैल पकड़ ली है का? ठीक है, मैं इसको देखता हूँ। बच्चा सालिग्राम। हाँ गुरुजी। आवा दोनों जने मिल के देखी। ठीक है गुरुजी। काहे मार दिहा यार बाबा? तोका कहे रहे बीमारी देखे के, ई का देखत रहे बे? तब बीमारिया के नाम पहिले ले लिया करा बाबा। चेला। हाँ बाबा। एका ठीक से बैठावा, बीमारी हम देखत हई। ठीक है बाबा, बैठावत हई। अरे यार, ई का करता है यार? बैठावत ही भैया, अरे यार, देखा और का करत ही? बैठावत है, बैठावत है, बाबा का आदेश है, चेला बैठावे बेदी सही से बैठावत है। बाबा तो एक ढंग से देखे बाबा, ठीक से। बैठ। कहवा कै डिउहरवा हो ना, कहवा कै भूतवा परेतवा हो ना, कहवा कै चुड़ैलिया हो ना, कहवा कै भूतवा परेतवा हो ना। नहीं, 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 नहीं। बाबा, भभूति पहिले इनका खवावा। खाए ले। खा ले बच्ची। बीमारी दिल पर आ गया है, बोल तोका का चाही? चबाई डाऊ, चबाई डाऊ, चबाई डाऊ। का चबाई डाऊ बे? भुजवा के लाए। ई कौन चुड़ैल आटे भुजवा के लाई चबाई? चेला सालिग्राम। हाँ गुरुजी। ई चुड़ैल कहाँ चुड़ैल या? ई तो भुजवा के लाई मांगत या है। पता लग गए बाबा बीमारी, पता लग गए बीमारी। का पता लग गए? अरे बाबा, ई भरसारी वाली चुड़ैल आटई। अच्छा, एका तो वहीं 1 मिनट के अंदर हम भगाऊ। बच्चा, हमरे सामग्री के व्यवस्था करा, पान फूल लेके आओ, एका हम चुड़ैल के तुरंत भगाऊ। तुरंत लेके आवत ही बाबा। भगाओ। लेके आओ जल्दी। ले बाबा, तुरंत बीमारी भगावा। हाँ, तुरंत एका हम भगाऊ बहिन। माई, कल्याण करा। अरे कहवा कै डिउहरवा हो ना, कहवा कै भूतवा परेतवा हो ना, कहवा कै चुड़ैलिया हो ना। रे माई, माई, ठीक कइ दे, बीमारी खींच के ले आवे, एकदम ठीक कइ दे। अरे जब से मरी रमजनवा के माई, अजुवै तनी के देखा, अजुवै तनी के देखान है करा, अजुवै तनी के देखान है करा। का देखान बाबा? चेला, उहे भरसारी वाली चुड़ैलिया देखान। अच्छा बाबा, हम कहे और कुछ देखान। नहीं, उहे चुड़ैलिया। ठीक है, निक कह दिया। अरे लागत है बाबा। जा बच्ची, अब एकदम ठीक होइ गए। बच्चा, तोहार मेहरारू ठीक होइ गए। ठीक है बाबा, ठीक है। दक्षिणवा कितना दे दी बाबा? तो बच्चा का मांग लीन जाए। बाबा, मेहररुआ बहुत टाप है, अगर मेहररुआ का मांग लेते तो हमारे चेला गुरु के दोनों मिला के काम होत और ओझाई होत। क्या घुमाए फिराए के हम इनके मेहरारू मांगत ही। ठीक है बाबा, मांग लिया। बच्चा अपनी इच्छा से जौन देख हो दे द्या। का दे देई बाबा, गोहूँ दे देई? नाही, गोहूँ का करब? अरे यार बाबा, तो धान दे देई दुई बोरिया। नाही, धान ओन सब ले ला है, धान ओन ना चाहिए हम। तो बाबा का करी, कड़ू के तेल दे देई? नाही, कड़ू के तेल का करब? या शनि देव के थान बाटे, यही पे एक एक ड्रम रोज तेल आवत है, गिरत है, चढ़ावत ही मनई, का करब कड़ू के तेल? तो बाबा तुहिन बतावा का दे देई फिर? तो जौन मांगब दे देबे अभी। हाँ, दे दे बाबा, बोला। बच्चा। हाँ बाबा। एक बात कही, नाराज न हुआ तो? नहीं बाबा, बिल्कुल नाराज हो, कहा। सुने कि तोहार मेहररुआ बहुत नीक है। हाँ। तो यार बच्चा कुल न चाही। हाँ। हमका उहे आपन मेहररुआ दे देता, हमका हमरे चेलवा के दोनों जने काम। हाँ? अरे नहीं तो हमार मेहरारू मांगता। अरे बच्चा नाराज काहे होता? अरे खाना पीना केहू बनवे वाला नहीं है कुटिया पे, यही से कह दी ना बच्चा, काहे नाराज होता? अरे यार तू सब देखत का है सार, खाना पीना मांगे, हमार मेहरारू मांगता, मार सारे का। अरे सब घर खोदे खाना पीना बनवा, ये घर मांगता है। मार सारे के का तू बड़ा ओझा बना है। मार। अरे हला खाओ माटी जोड़ो आवा, उधाई कहाँ जाता आवा, ले जा।